हे भौजी, भौजी हो, कहाँ गयू? का हुए सुखे भैया, काहे बुलावत हो? भौजी हो, देखो कल्लू का आदत नीक नाहीं लागत है। ऊ तो ठीक है, पथरवा पे चढ़ गयो है, नीचे आ जाओ, नहीं तो गिर परिहो। आ यही पथरवा पे से कहित है, नीचे उतर जाओ। एक तो तू वैसे सिंगल चेचिस के हो, अब्बे गिर परिहो पथरवा पे से तो हड्डी टूटत देर ना लागी। अरे भौजी, भले कहो बताए दिहो, नहीं तो जानत तो हइये हो कि हमार तीन चक्कर बचपन में यहाँ गोड़ टूट चुका है। अब बप्पा पलस्तर बंधावत बंधावत परेशान होइ गए हमरे। डॉक्टरवो कहेला कि कौन मेर के हड्डी है, कौन मेर गोड़ है, कि बेर बेर तू लावा करत हो तूर तूर के। का बात है, काहे इतना परेशान हो? कलुआ का किहिस? गाँव के बहिरे जौन नहर वाली पुलिया है, वही पर हम बैठा रहेन, अब ये बरबरात जात रहे। कल्लू दिल से नाहीं, दिमाग से काम करत हैं। हमरे मुँह से निकर गए कि दिमाग रही तब्बे तो दिमाग से काम करबो। तो कहे लागे कि आज हमार दिमाग खराब है। तो हम कहेन कि जौन कुछ थोड़ बहुत रहा, वह आज खराब होइगा। अच्छा, फिर का भय? फिर बतावे लागे कि हमार फुलगेना से झगड़ा होइगा है। लेकिन तहार काहे झगड़ा होइगा फुलगेंदा से भैया? अरे हमार नाई भय, कलुआ के फुलगेना से झगड़ा होइ गए। अच्छा, तब का भय? अच्छा, हम कहेन कि ई सब होवा जावा करत है तोरे लोगन मइहाँ, पुरानी बात पर मिट्टी डालो। और या लेव 10 रुपया, चले जाओ 5-5 वाला आइसक्रीम ले आओ और दोनों जने खाए लिया जाए। सुखे भैया, तहार दिल नाय, दरिया है, बाकी सब समुंदर है। तो वहके शरारत देखो, एक आइसक्रीम ले लिहिस, खाते आवत रहा, तो हम ओसे कहेन कि कल्लू हमरे करती काहे नहीं लायो? तो जानत हो का ऊ कहत है? नाही, का कहित? कहत है कि काका वहके पास 5 वाला रहबे नाई किहिस, 10 वाला रहा तो हम एक ठो लइके खाए लिहन है, तू फिर कब्भो खाए लिहो। हुसियारी हमरे समझ में आवत है। 5 वाला रहबो किहिस होई, तब्बो 10 वाला लइके खाए लिहिस होई अपना। वही जानत है कि सुखे नाई समझ पावत है, हम सब समझित है, लेकिन सही बोल के रिश्ता खराब नाई कीन चाहित है। हुसियारी तो कलुआ के अंदर कूट कूट के भरा है। कसम से भौजी ना, जौने दिन उनके ऊपर गुस्सा लाग, यतना कूटब कि उनके जतनी हुसियारी है, यतना बारीक होइ जाई कि देखाई ना परी। हुसियारी कूट कूट के भरा है। सुखे भैया, हम तो कहित है तनी संभार के, चौबे गए छब्बे बने, दूबे बन के आए, वही वाला हाल न तहार होइ जाए। भौजी, तोहरे यकीन न होई ना, ऊ हाल भय है बनवारी भैया के, अपने अखिया से देख के आइत है अबहीं अबहीं। पुरबहिया से कहिन ना कि तोहरे लिए तो जान हाजिर है, बस मांगना मत कभी। ज्यादा दिन होइगा है झगड़ा नाई लगाए हन, लावा लगाइन देई। अब वहसे कहत रहे, कसम से धरती बोझ होइगा है, एकदम से धरती मा समाए जाई हम, यही मेर जीव कहत है हमार। कहत है कि मोटकी कहत ही कि एक हमहीं रहेन सीधी साधी जौन तुहसे बियाह कै लिहन। बताओ भौजी, ऐसे कहे के चाही उन्हें? घरही हैं ससुरऊ, कहूँ गए नाई हन। अरे तुहें तो मुर्दहा गलासा से ना बालेन तो हमार नाव बनवारी नाई। बहुत झूठा हो बनवारी भैया तू। तुहका फोन करेन तो तू कहत हो चौराहवा पर हन हम आए। कब्भो कब्भो झूठवो काम कइ जात है। झूठवा न बोलित तो तुहें कसके रंगे हाथ पकड़ पाइत। का रे सारे, हमरे आज 8 दिन से मलेरिया बुखार पकड़े है, हम अपने घर से निकरबे नाई किहे हन। अब तो एक हाथ काटे नौ हाथ बिया बताए के चुगली लगावत है। बनवारी भैया, तू बिचवम कूद परत हो, नीक नाई लागत है यार। हम देखत रहेन कि वतने विश्वसवा है भौजी के तोहरे ऊपरा कि कुछ कम होइगा। तू केतना बड़ा साइंटिस्ट हो, हम जानित है। तोहरे पास हर समस्या के हल है, बस खाली समस्या दूसरे के होए के चाही। अपने दाई तोहार मेमोरिया क्रैक होइ जात है, कुछ कामे नहीं करत है। हमें तो लागत है ना, ऊपर वाला तुहें बड़े फुर्सत में बनाइस ही, काहे से फालतू वाला काम फुर्सते में होते है। हमहू कभो कभो बात के जवाब नाई दीत है, जानत हो काहे? काहे? सामने वाले को कभी छोटा न समझें, हो सकता है वो आदमी आपसे भी बड़ा गधा हो। बिल्कुल सुखिया भैया सही कहे। भौंकना और चिल्लाना कुत्तों का काम है, हम तो बेइज्जती भी इज्जत से करते हैं। बनवारी भैया, तू बड़ा बड़कवा हो, यही मारे तोहार बर्दाश्त करत हैं, नहीं तो सुखे इतना कोई के सुनते उनते नाई हैं। चुप्पा ही रहे, नहीं तो अब्बे लागब मारे तू का। तो का मने हम खड़ा होइके ताकब का? मोटकी तो यहाँ रहो तो। हिसाब किताब से बोल्यो, अब मोटकी कहियो तो हमसे बेजा कोई होई ना। भौजी, जब तू इनके बेइज्जती करत हो ना, तब हमें लागत है कि जैसे हमार लॉटरी लाग गए होए। सुखे बहुत होइ गए, हमार मार बहुत धुआंधार रहत है ना, जानत हो ना ई बात? धार कम धुआं ज्यादा रहत है, यका जानित है। यह का ना भुलाओ सुखे कि तू कुपोषण के शिकार लागत हो एकदम। तोहरे कुपोषण होए, तोहरे खानदान के कुपोषण होए, हमरे काहे होए? उठाए के पटके पक्क से कोहड़ा घर छितराए जाई हो। उंगरी लगाए देहो तो हाथ कलम होइ जाई, मान सम्मान जाए भाड़ मा। तोहरे लिए तो हमार लतवे काफी है। लात लगायो तो कौनो बात नाई है, हाथ लगाए देती तो गर्दन कलम कइ देते तोहार हम। तू बनवारी भइया नरक मा जाबो, नरक मा। नाही बड़के बप्पा, टेंशन बिल्कुल ना लिहो। रतिया में फोन आवा रहा दादा के, दादाजी के। कहत रहे नरक में जगह नाई है, वे खुदे दीवार पर बैठा है। तू आइ गयो दहिजरक पूत। अब बताओ का किहा जाए? हँस लियो भइया, हँस लियो। बेइज्जती और बीबी तब्बे नीक लागत है जब दूसरे के होत है। जब तक सूरज चांद रहेगा, तेरी बेइज्जती करना मेरा काम रहेगा। तुहैं तो हम देख लेब दोस्त। सुख्यो का का पंगा लेक सोचत है भइया, जे खुदे लकड़बग्गा गस है। पहिले हमहू बहुत खूबसूरत रहेन भइया, फिर बाद मा आधार कारड बन गवा। अब हालत ऐसे बनाए रहित है कि वहके फोटो से हमार शकल मैच करे। और वही दिना जब पुलिसवा वाला तुका रोकिस और कहिस कि 1500 के चालान है, तो तू कहे, "ई का है?" तो कहिस कि तुहैं पता नाई है, गाड़ी 40 के ऊपर चलावे पर चालान हो जात है। तो तू कहत हो कि अबहीं हम 35 के हन, लेव हमार आधार कारड देख लेव। तोहरे गुस्ताखी से ऊ 3000 के चालान मारिस। ई काहे का बे? अरे ऊ गुस्साए गवा। पहली बात ऊ उमर के नाई स्पीड के बात करत रहा, और ये आधार कारड जब निकारिन तो पन्नी मा धरे रहे। ऊ कहिस पॉलीथीन बैन है, 1500 यहू के चालान होई। यही लायक है ये ससुरऊ। अच्छा चलो, तोहार सबके बहुत होई गवा, चलो आपन आपन काम करो। तू चलो झिनकू बप्पा, तुहैं उबाल देई। आय, का कहो? हम्मै उबाल देहो? ई का है झिनकू क अम्मा? तुहैं नाई पता है, भुलाई गयो? डॉक्टर साहब कहिन ना इनका उबाल के पानी पियायो। अरे महारानी, हमरे तो चिकनगुनिया बुखार होइगा है, तोहरे दिमागी बुखार पकड़े है। ऐसा है, ज्यादा हमसे बोलियो ना। मने डॉक्टर साहब कहिन नहा कि पनिया उबाल लिहो, तके धर दिहो, ठंडा होइ जाई, फिर हम्मै दिहो। अच्छा, अच्छा, हैया पर है, हम तो जानिन नाई पायन। अब्बे तो बहुत भारी मिस्टेक होइ जात। ऐसे तो वैसे, मन मोर महुआ, चित्र भुसैला, वह वाली हाल है तोहार। हड़बड़ी में यहाँ बहुत गड़बड़ी होइ जात है। इनके सबके तो भइया रोज के काम है। आप सबका वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतावें। और वीडियो अगर अच्छा लगा हो तो वीडियो लाइक और शेयर जरूर कर दो। और जे भइया बहिनी ई चैनल के यहाँ पहली बार देखत हो, ऊ भइया बहिनी ई चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर कर लो।